के समोसा तो मजा आइ गए, पूछो न ये भइया। खाली अपना ही खाए के जानत हो, हम्मे खरती नाई लायो। झिनकू क अम्मा, अगर बताई दी ना तो यकीन नाई करबो तू। हम सोचन कि तुहे खरती लिहे चली, दुकानदारवा से कहन कि 12 ठो समोसा दइ दियो, तो दुकानदारवा कहिस खाए क है, पैक कइ दी। तो हम कहन खाए क है, पैक कइ दियो। तो उ फिरू कहत है खाए क है, पैक कइ दी। तो हम फिरू कहन खाए क है, पैक कइ दियो। अब बड़की अम्मा, दूनो जनवा होइ गए यही खरती झगड़ा। दूनो जने ई नहीं समझ पाए कि खाए क है कि पैक करे क है। कहबवा यनहू क नाई गलत रहा, कहबवा वहू के नाई गलत रहा। हटो बगल हुओ, जाओ धसो, हमरे दाई ऐसे तोहरे आग लाग रहत है। झिनकू क अम्मा, यही मेर कहे के चाही, तुहे हमार तनिको कदर नाई है। फ्री में मिला हुआ चीज के के कदर करत है, ए बड़के बप्पा? हे भइया, फ्री का ऑक्सीजनो मिलत है और पनियो मिलत है। आज कदर नाई किहे रहबो ना, तो काल का पछताबो। बड़की अम्मा, चौराहे पे इनके दोस्त मिल गए एक जने, कहे लागे कि चलो बनवारी भइया गोवा चली घूमे, और तू अपने मैडमो का लिहे चलो। तब बड़के बप्पा कहत हैं, बे वह गाँव के हुए। तब इनके दोस्त कहिन, अच्छा अच्छा, हम जानी कि तोहार हुए। ये यही लायक है या भइया? ई तो कुछो नाई हुए बड़की अम्मा, कल्हिया ये गए रहे मनकापुर तारीख देखे, एक ठो होटले में बैठ गए चाय पिए। ये जानत हू का करीन? का करीन? ये चाय स्पेशल वाली बोलिन, और जब चाय पी भये थोड़े के बचा तो एक ठो माछी मार के वही में गिराए दिहिन। और बड़े रुआब से दुकान के मालिक का बोलाइन, हे सुनो, हियाँ आओ, इतना गंदगी तोहरे हियाँ है यार, देखो इनमें माछी गिरी है। तू गंदा हो, तोहार होटल एकदम गंदा है। हम भगत आदमी, मारो हमें भरभ्रष्ट कइ दिहो। दुकान किहे हो कि खिलवाड़ किहे हो? दुकानदारवा बड़ा शर्मिंदा भए, कहिस भइया माफी चाहित है। चला गए दुकानी मा, ये बैठ गए, ये जानिन चाय दूसर लावे गए है। एक मिला बगली बैठा रहा, यनके सब लीला देख के यनसे कहिस कि तुहे खरती दूसर चाय लावे गए हैं और माछी हम्मे दियो। उहो यही मेर किहिस। दुकानदारवा अंदर से मोछ पर हाथ फेरत खप मोट के लाठी लइके निकरा। और जहाँ जहाँ इन्हें मारिस केहू से बतइबो नहीं कीन। जब लाग मारे तो दूनो जने भागे गल्ली नहीं पावे। लेकिन कैसे जान गए इनके सबके कारनामा ऊ? अरे बड़की अम्मा, अब टेक्नोलॉजी एडवांस है, सीसीटीवी कैमरा लाग रहा, वही से। हे, सही कहत है कलुआ, पहिले हमहू 100 रुपया लइके जात रहन और झुआरा भर सामान लावत रहन और पैसवा बच जात रहा। आग न लागे जाए सीपीटीवी कैमरा मा। सीपीटीवी नाही, सीसीटीवी कैमरा। भावनाओं को समझो, बाड़ी में क्या रखा है। यनके सुन भई, अब हमरो सुन लियो। अगर ये यही लायक ना होते तो फुलगेनवा बदल जात? बदल जाए दियो बड़के बप्पा, जब लोग बदल सकत हैं तो किस्मतियो बदल सकत है। यनकै हाल सुनो, हमरे नाव पहिया ये महंगू बनिया हिया से सिगरेट लई आवा करें। एक हफ्ता 10 दिन जब भय तो हम वहर से जात रहन, कहे लागे, "बनवारी भइया, 150 रुपया होइ गए है तोहार।" तो हम कहन, "का हो, रोडवा पे चले खरती टैक्स लिए लागे है का?" तो कहिन, "नाही, कलुआ तोहे खरती सिगरेट लई लई गए है।" तो हम कहन, "मर्दवा एकदम झक्खे हो का? बाप दादा मर गए बीड़ी तमाकू खात पियत, अब हम सिगरेट पीबे?" तब वो इनके कारनामा जान गए। कल्हिया ये फिरू पहुँच गए सिगरेट लिए, जवन मेर नगदे दिहिस है अन्हे कि पूछो ना। बड़के बप्पा, कायदे में रहोगे तो फायदे में रहोगे। देखो कल्लू, जिनके घर खुदे शीशे के हो ना, वो दूसरों के महल पे पत्थर नहीं मारते। तोहरन के चक्कर में तो हम पागल होइ जाब। तो तू यह का करत ही? तू आज डॉक्टर के लगे जाबे रह्यू। आज नाई जाब झिनकू के बप्पा, आज थोड़क तबीयत खराब है। वाह रे अंधेर, भगवानो सोचत हुइहें काव बनाई दिहन। डॉक्टर के लगे जाए के रहा, आज नाई जइहें, थोड़क तबीयत खराब है। अरे तो दवाई ना लिहू, सलाह ले लिहू, कहि दिहू डॉक्टर साहब वजन बहुत बढ़त है, घटावे के कौनो तरीका बताओ। एक दाई बचपना मा ऐसे एक मिला बताए दिहिस हरामखोरवा, कहिस 5 किलोमीटर रोज चला करो पैदल, जेतनै चलबो ओतनै वजन कम होई। 6 महीना बाद हम ओकरे लगे फोन किहन, हम कहन वजन कम करे के तब वजनिया कम भय रहा? नाही, नाही कम भवा, एक ठो दवाई दिहे रहे पिए का, वह पर लिखा रहा बोतल को हमेशा बंद रखें। हम वका खोलबे नाही कियान, यही लिए वजनियो नाही कम भवा। अरे प्रभु, हे प्रभु, अवतार लियो। भैया, हे भैया, 10 ठो रुपया दइ दियो, चाय पिए के रहा। तोहार दिमाग खराब है? अरे भैया, 10 ठो रुपया खाली मांगन है, जायदाद मा हिस्सा नाई, जवन गुस्सात हौ। मने एकदम चोगा समझे हो का? चाय 5 रुपया का आवत है, 10 रुपया काहे मांगत हौ? काहे, आप नाई पीबो का? मने तोर दिमाग खराब है? हम तोरे साथे बैठ के चाय पीबे? हे भैया, घर के गुस्सा बहरे काहे निकारत हौ? कलुआ, लाठी लाओ तो। गुस्सवै निकारे क है तो ढंग के निकारी। बनवारी भैया, हे देखो ई। यह देखो, एक जने और आइ गए, चूतियन के सरदार। बनवारी भैया, बड़े आश्चर्य में हम हन यार। का भय बे? बनवारी भैया, हमरे मोबाइलिया के कैमरवा गोल है, लेकिन फोटोइया चौकोर आवत है हो। हे भैया, बनवारी चुनौतियों से नाई, तोहरे जैसन चूतियों से परेशान है। कवन गलती किहन भैया? पूछबे तो किहन है। अरे ससुरऊ, लेकिन गलत टाइम पर पूछेउ है। हियाँ घर जरे घूर बुतावे उहा वाली हाल है। अरे चाहे गोल फोटो आवे चाहे चौकोर, रही तो फोटोइया ही ना। बनवारी भैया, जाओ ढूंढ लो हमसे भी प्यारा दोस्त, मिल जाए तो खुश रहो, ना मिली तो डूब के मर जायो। वाह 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 वाह, समंदर ना हो तो कश्ती किस काम की, मजाक ना हो तो मस्ती किस काम की। और दोस्तों के लिए कुर्बान है ये जिंदगी, अगर दोस्त ही नहीं है तो ये जिंदगी किस काम की। क्या बात है, क्या बात है। सही कहे कलुआ, मजा आई गए। ऐसे खड़ा रहो, सबका फोटो खींच ली तो। हमार केतनो नीक मोबाइल में खींचो, फोटोइया आवते नाई है। भगवान रच दिहिन है तब काव। अरे भगवान हम्मे बहुत खूबसूरत बनावत रहे सुखे काका। उ तो पेंटवा उठाइन काला वाला कि लाओ तिल बनाई दी, पूरा पेंटवा अड़ाई गवा। हाँ, वीडियो कैसन लाग कमेंट कइके।